चली सबेरे पहले बटोर लेई, नहीं तो बाबू टिन्ना जैसन भाई। एक तो उनसे कहे काल, हाँ? एकदम गांड फाड़ देबू, रात दिन बतियात हो तबो पेट नाय भर तोहार। ई भैया है, पापा है, बहन, मम्मी है, लड़ाई है, बहन। चला रखा फोन, बाद में बतिया। पहले काम तय करे सबेरे सबेरे, तो थोड़ से बताई तब। आज भाई तई बटोर बटार दे, देखुआर आवत हन भैया हमरे। दे छिनिया नहीं ते। जब काम करबा तब छिनिया ने फोन ही करत ही हरदम। हेलो? का भाई? अरे भगवान रखा भाई, हम भैया ही पापा हन पकड़ा जाब, मतलब तो गांड मार चली जाबो हमारा चिक भरे में। हम बात ना कह पाए तो है। तो वह खाली बस रात दिन बातें बात करे बा। अब यहाँ गांड मार चली जाबो तो कतो जाबू अंत केहू दूसरे की यहाँ हमरे गांड मरबू। ना ही हमने बात कही पर रखा है। ठीक बा, चली भाई, तई काम कर ली, नहीं तो भाई बाबू कहीं तो है, कहे रे गुजरे कहे बटोल है, और तू अबे तक बटोरा ना है, आज यही मेहमान। का भैया? दुअरवा बटराइए? हाँ, बटोर दे। ई कहत रहे, हमरो बियाह उआह करावा, ठंडी अब बहुत ठंडी हो, पार होई ठंडी। तब जरा का तोहरा मन बा, ये बियाह करवाए देबे। लेकिन तै सुने, कमान धमान था कि नहीं? अब वहाँ भैया कमाए लगा, बियाह हो जाए ना। तो पैसवा के कहाँ से पैबे? अब कुल खर्चवा देबा कहाँ से? भैया बाबू से कही बियाह करवाए दे जाना, जानता कि अब तू कह रहा ठंडी ना पार हो पाए, अब गर्मी आई है भैया, देखा अप्रैल आवे वाला बा भैया। चला ठीक है, हम बाबू से बतिया लेत हई, लेकिन हाँ, कमाए धमाए में भागा जी, नहीं बियाह होए एक बार तब जनता है, हम गाड़ी हरदी, पाँच गांठ हरदी ओलियाए जब तब समझ में आए। कहते भैया ना, कमाए के हम तुम्हें पैसे देबे, और हमारे बाबू से कही कि कराए बियाह भैया। 50,000 हम एडवांस दे दिए है। ठीक। जौनो के हम दबाई लेब, हम अपने बिना कर लेब, और बाकी तोहार उतने में और ठीक। 1 लाख में हम करा देब। ठीक है भैया, ठीक ना? है? हाँ, ठीक। हाँ, ठीक है, चलो। का हो करेजा, का हाल बा? करेजा कहा जन, ठीक है, हमर खून खौलत है तोरे ऊपर, बरसा आई पूरा। आय, नदी गाड़ू तू दिन रात जाए के गाँव घूमत है, हाँ? यहीं तोहरे लगे आई थे जब, तबे तू गरमाई जात हू। तू कहाँ गाँव घूमत है? इहाँ से वहाँ टहरा का मारे जात है? का घर मिलिया के रहो, तोहरा लाज शरम ना लगत है? दिन करा तू गाँव घूमत है, हाँ? तनी से चला गए तो का इतना? तनी से चला गए, घर ऐसे ही पड़ा है, छेड़ ऐसे ही पड़ा है, चर्री नहीं, उन्हन के घास भूसा भी ना आयल, बर्तन भड़ा कुल यही तरह पड़ा है, कपड़ी कपड़ा हमार धोए के कुल यही तरह पड़ा, कुल के करी? हम करी? हाँ? तो करत है ना, कैसे न इतना बिगड़त है? कैसे तू करत है? तू कहाँ दिन करत गायब रहत है? पहले हमें बता। अरे हम गायब तनी से चला गए घूमे। कैसे बिना हमसे पूछे, बिना हमसे जाते तू कैसे घर में से बाहर पाँव निकाले? हाँ? गलती हुई है, अब ना जा। कैसन गलती? अरे बाप रे। कैसन गलती, धरी? अरे, कैसन गलती? अरे हाँ? गलती हम यहाँ आली नौकर बन के करे बिदा? अरे तू हमरे बाप से उतना तू दहेज लेहा है, तिलक लेहा है, तो काम के करी? हम करब कि तू सब करबा? हाँ? अब का, का अब? कुछ ना। का अब? आज के बाद तो ही अगर गइला, मार के तो अरे बाप रे। फोड़ दे। हाँ। हम चाय पियले बिना कब से देखत हई, रब रास्ता, चाय ना पिए, खाना ना खाए, बर्तन ना साफ है, कपड़ा ना साफ है, हम और कतो जाई कि यही रहब। हम जाती कुल काम करब, हम जाती कुल काम करब। कुल अब तुरंते करब। सुबेरे से तू गायब है, भय, भय, भय। शाम के 4 बजे आवत है। हम जाते ही कुल काम करब ना। जिंदगी हो चुका है। हम जाते ही कुल काम। बहुत जौन हो का आदेश घरे में रहा करा, एको फालतू बात मत करा करा हमसे, ठीक है? और बहुत हरामी आदमी हम हई, सुधार देब 2 मिनट में। आ जौन हो उल्टा सीधा बक्का मत हमसे, समझू? तोरे ना बहुत देखे हई, हमसे जौन हो गरमात हई। बड़ा दिन सरवा गाँव घूमे होई के हो, और न केहू से मिल पावत है, जुल पावत है, जौन सरवा काम धंधा लगावा कि अरे बच्ची के बैठा बा, बड़ा मन उदास के बैठा बा, देखी का हाल चाल बा। बड़ा तकलीफ है। का बताई सरवा, अपने मने से यह गलती हुई, जब से बियाह करे है तब से परेशान है। का बताई, जवन मेहरारू आए बा, न लेत बा, न देत बा, गरम हमेशा हो जात है। का बताई, का हाल चाल है? अरे का बताई हम सरवा, यह अपने मेहरारू से बहुत परेशान है। का बे, परेशान है मेहरारू से? अरे का बताई सरवा, हमेशा जौन कुछ कही थे घोघिया के चढ़ लेते। हाँ बतियो यार, ना मनते हमार। ई बतिया त हमहू समझत है। ई बतिया से हमहू परेशान है। कोनो बतिया कही थे कि जो वहाँ चला, जो खाना बनाई लिया, हमें लियाई दे, पानी लियाओ, जा अपन लाई ले, हम ना देब लियाई के, हम तोहार नौकर है? अरे ऐसे करे के चाहे, बतावे। हमार मना का तो टंगारी लाल भैया बा ना। हाँ, हाँ। देखी तो अपने मेहरारू बहुत दबाए के रखत है। हाँ। चलता उही से पूछा जाए कवन बुद्धि लगाए बा जौन उही दबाए दबाए रखत है। हाँ। और बोलत ना ओकर मेहरारू ओकर डर के नाते। चली उही लगे चली। हाँ यार, चला जाते, उही से राय बात लिया जाते, कुछ काम हो जाते। हाँ, देखी का कहा था, कुछ बतउबे करी। हाँ, कुछ न कुछ आइडिया जरूर बताए। हाँ, चला चली। एकदम, चला चली। चला हो, ये बचइयो बैठा बा कैसे ने यार? का बच्ची, का हाल चाल बा? का चाचा, का बताई जौन हो। का भा? अरे उहइ समस्या जनते हैं आजकल जमाने में का चलत हो। हाँ, उ तो ठीक बाटे, और समस्या तोहर का बा? अरे बतिया उहे बाटे मेहरारू वाली। तोहरो मेहरारू परेशान करे बा? एकदम उहे बतिया बा। अरे चाचा, उहे जानत है आजकल का जमाना सही नहीं आए। चल टंगारी भैया के लगे चल। चला आवा, चल समझा जाए का बात बा। का बात बा। का बच्ची, का हाल चाल बा? ठीक बा। कैसन बड़ा बैठा? ये ढील उल मतलब एक पड़िया बाटे। दवाई सवाई लगा दे। ए, टंगारी लाल भैया के यहाँ चलत रहे। हाँ, दुल्हन बेचारे परेशान बा, अपने मेहरारू दबाइ के ना रख पावत हैं। उन्हें मारत पीटत हैं, इन्हें के झगड़ा झगड़ी करते हैं, चलते कहीं उनसे राय बात किया जाए। चला, चली घूमने। हाँ, चला, चली। ठीक है। टंगारी भैया, कहाँ बाटा हो? भैया, बिछा बा, पहले बैठत जाओ, उन्हें बुलावा धीरे से। बैठो। बैठ यार भाई। हम तो बैठे। देखा, अरे बैठत जा, बुलावा, देखा कहाँ का बा। बताई, इतना दुख परेशानी। बुलावा, उनकर कहाँ खटियो यार सही ना बाटे, लटक जात हो, टेंगारी बुलावा, भैया। बुलावा। कहाँ बाटा हो टेंगारी भैया? अरे आवा जौन हो, घरा आई गई, बैठ गई तोहरे। दिखात ना है यार। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम। जय राम। बैठा, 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 बैठा। बैठा, कौनो दिक्कत ना बा, हम यहाँ बैठ जा। का हाल चाल बा? आओ बताओ, जा हाल चाल। ठीक बा भैया। तब ये तार खटिया लटक गया हो। और ठीक अरे बा भैया। जाए दा, ठीक बा यार, जौन बा। ये असली मेहरारू से बड़ा परेशान है। के से? ये हमारी सब भैया। पागल है। ना, ना भैया, इन्हें से एक बताए देब हम व्यवस्था अगर ना, मेहरारू हमार जैसे हमें देखत है ना, तुरंत हालत खराब, एकदम कांपे लगी। तुरंत फोन लगा के अपने नैहर। अरे, टेंगारी लाल साफ करिए बर्तन। झाड़ू के लगाई? झाड़ू टेंगारी लाल लगाई है। हमार कपड़ा। हम टेंगारी लाल, टेंगारी लाल धोइए तोहार कपड़ा। अरे बाप रे, हम टेंगारी कुल काम करब हम। एनहन के संगे का करत है तू? हाँ? अरे, इन्हें सबके हम कहत रहे कि जौन हम मेहरारू के मुँहे मत लगत जावा करा, एकदम मेहरारू सबसे ज्यादा देवी होती ना, उनका लुक्खन के संगे हाथ जोड़ा करा सब सबेरे। हम अरे बाप रे बाप। कपड़ा धो के बस, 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 बस। नहीं मारे, नहीं मारे। हमरे दुआरी पे अगर लौट गए तो काट दे बोटी बोटी। और तू अरे भाई, अरे हम जाते हैं, हम जाते हैं, कुल काम करब। अरे यार। का बताई चाचा, तू लियाई गए जौन हउवे, टेंगारी भैया जौन खुद आए अपने मेहरारू खाते में बाहे। तो सरवा खुदे मेहर बसुआ बा। अरे तू हमें कहा था, चला और रास्ता बताइए, कौन रास्ता बताइए? उनकर मेहरारू का हम नहीं मारे। उनकर मेहरारू का हम नहीं मारे, बदर हाँ यार, चला, चला, पता लगा दो चार झाड़ू हमहू सबके मिल जाए। चला, आवा, चला। नगद बाटे, जाए।